जानू, आपका फोन आया है। जानू, आपका फोन आया है। अरे बाप रे बाप, ई तो मलवा हमार याद कइलिस ददई। बाप रे! ए बप्पा, बप्पा। कौन है, कौन है रे सरवा? कहा तोहार गोड़ पकड़ नाहीं, हम जाइत है। अरे मान जा। नाहीं, यहाँ छोड़ो। ना जावे। नाहीं, हम जाबे। ए, जाए दियो, जाए दियो, देखी तो कैसे जात ही, जाओ। हाँ, हम चली जाबे। एक तो ये पैसा वाले उधार सुबेरे न सुबेरे दिमाग खराब कइ देते हमार, पता नहीं कहाँ से इन्हें हमार नंबरवा मिल जात है। खाई लियो ना, हम चलाई बलाई बनाए। कहो देवर जी। का भाभी? अपने भैया के देखे हो कहूँ? हम भैया का रखाइत है? अरे हमकन कौन पता, देखे हो दूर रहे हो। हम भैया के नाई रखाइत है, हमार काम है भैंस खवावे, खेती बाड़ी देखे, समझियो, तहार काम है रखाओ उन्हें। अरे अब नाई रहे घरा, मासी कहूँ से आए रहता, हम कहन कि तो एक काम करो ना, ले आओ रसरी उसरी, उन्हें बांध लियो और घर में बांधे रहो, जहाँ जाओ हुआँ लेके जावा करो उन्हें। तो तू तो रिसिया जात हो। भौजी, तुहें तो देवरवा से काम ना है, एक काम करो, ले आओ रसरी, भैया का बांध दियो घरा में और जहाँ जाओ जहाँ लेके जावा करो उन्हें। तू तो यही में बोलत हो कि जौने के जवाब नहीं। नहीं, हम बोली तो ना है, सलाह दीत है, सलाह। अब ई कौनो सलाह हो, मने मर्दे कहाँ के बांधे रहत है हरदम। तब हम उन्हें रखाइत है। अरे हमकन कौन पता कौन खेतवा लंगिया गयो है, देखो अच्छा हुआ। जाओ, ये रो, नहीं, हम नहीं जानी। अरे भैया, लेबै करब। ई दहिजरी पूत सुबह घर से निकरा है और पता नहीं कहाँ है, फोन लगाई थे, बिजी बतावत है। अब मिल जाए तो उनका करनी आज बनाई दीत है हम। ला लगाई मलवा के पास फोन आज, बड़ी याद आवत है यार। मैं तो घर में घुसुर घुसुर करत हूँ, उन्हें का पता, ला तो बतुआबे करी। अरे उठाए लियो हो, उठिए, उठिए। हेलो, हाँ करेजा, का हाल चाल है हो? अरे कैसे मोहाई गेन, अब याद आइ गए तो मोहाई गेन तुम्हें। अरे तुमसे प्यार, तो तुमसे बहुत हमुक के प्यार करी थे हम, तू प्यार के बात करत हो। बड़ी तोहार याद आवत रहा तो क्यों ला लगाई बतुआबे करी आज। हाँ, और बढ़िया सब? हाँ, हमरो सब ठीक है बाटे। ये बताओ, खायू खाना ना कि नाय? अच्छा, अच्छा। अरे, हमरे उनके हाल चाल का थे, वो पागल हाफ माइंडेड यार, ओकर बतिये न करो। दिन भर तक कचर, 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 कचर झगड़ा करी और सुकून से रहे नहीं दियो। जिया मोहाल करे, हाँ। बा कोनो मेहरारू हो यार, एकदम बेकार है। अरे यार, कसम से अगर तू हमार मेहरू बनी होती ना, अरे का हो, हम चाँद के पार अब तक पहुँच जाइत हम। हाँ। अच्छा, अच्छा, दिवाली है तो? हाँ, गिफ्टिया तो हाथ दिया हो, परेशान का है? हाँ, नक्शराज दिवालिया। हाँ, का लेबो गिफ्टिया में? घड़ी? अरे तू टेंशन ना करो, तुम्हें दे दे बढ़िया घड़ी, तुम्हें याद करो। अच्छा हे सुनो, ई लागत है आवत ही। अच्छा ठीक है, रखी थे, ठीक है, बाय लाला। केहसे बतवात रहे हो? अरे वो गाड़ी के एजेंसी वाला फोन किया रहा। तू तो लाला वाला कहत रहे हो, जानू। लाला ना, वो लल्लू रहे, लल्लू, एजेंसी में लल्लू। अच्छा, हाँ। हियाँ बैठी एजेंसी वाले से बतवावा जात है। अरे तो वहाँ तू काम करते डिस्टर्ब होती तो कहीं चली ही आड़े उनसे बतवा लिया। चलो आज बप्पा से बताई थे। अरे तू बप्पा से का बताओ, जाओ, जाओ तो अपन काम करो, का कैसे कैसे झूठे किए हो? यही बताओ कि खेते खलियाने में बैठ बैठ बतवात है। तब का अगली घर में लुकाए बतवाई? चलो घर तब बताई। अरे हम तो खेते बाड़ी देखत रहे, साँड़ बहला घूमा करत बाटे। चलो अच्छा घर। चलो घर आइत बाटे। जब देखो तो आदमी सवार रहबो। दिमाग खराब करे रही। आज ये घर मा फैसला होइके रही, या तो ये भैंस खवइहैं या तो खेती बाड़ी देखिहैं। तूफान भैया, का गुस्सान हो तना? अरे गुस्सान ना है भैया, दिमाग खराब है यार। एक जने भैया हमरे हैं, जनते हो। हाँ। दिन भर खाली इधर उधर घूमिहैं और छिनरई करिहैं। अरे तो भैया उनके शादी बियाह हो गया तब वो यही उम्र में ई हाल करत है। अरे भैया छिनरई करे खत्ती कौनो उम्र के मायने नाई है। कौनो काम रहा भैया? हाँ काम रहा भैया, वो खेतवा जोताए ना, आलू बोए रहा ना। हाँ, हाँ। तो कुदरा रहे ले, वदिया जुरात है। चलो आओ दे दी। अरे तूफान भैया, कुदरवा लावे गए हो कि बनवावे गए हो? हे भैया, हथवा जोड़ के बिनती है कि संभार के कुदरवा दिहने नीक सूख तो नीक सूख ले आयो। अरे भैया, बस अलुइये बोए के ओकरे बाद में लाए तुम्हें दे दिया, और एकर का करे के हमें लड़े के ऐसे? लड़े के ना है भैया, परसैया हमरे पटीदार ले गए रहा या कुदरा, मारिन ओका तोड़ आरिन, तब नवा लेके आए है बप्पा हमरे, लेकिन तोरे ना नहीं मरी है बहुत हम। अरे भैया, टेंशन ना लियो, बस सिर्फ आलू बोए के और लाए तुम्हें दे दिया भाई, और कोनो काम ना है हमरे पास। हाँ, ठीक है भैया। चलो ठीक है भैया। ठीक, ठीक। हे प्रभु, का करी ये पतुआ, कहिया कुछ समझ में नाई आवत है। ई तो घरे कमवा से कचान रहत ही, नाई कहत ही, लाओ गोबर पानी कई के। एकदम छुट्टी कई दिन करी, हमरे भरोसे छोड़ दे हैं। ओहो। अरे बाप रे बाप, ई तो मलवा हमार याद कइली ददई। हेलो, हाँ, हाँ, नमस्ते, नमस्ते। का हाल है हो? देखो भाई, ई आदत तोहार ठीक नाई लागत है यार। एक एक महीना बाद तू फोन करत हो, हमें मना किया है कि फोन न करो। बताओ, हमार जीव लागत नाई तोहरे बिना। काव कहू? अब देखो, हम तोहार बात ज्यादा नाई सुनना चाहित है, ठीक है? या तो तू आओ या तो हमें बुलाओ। नाही, ई कुल हमरे भैया बर्दाश्त नाई है। अब जान जाओ, हमार अब्बे तब लाग है तोहें देखे बिना। अरे यार, लड़कन का मारो गोली, जब हम दूर आ जी तो का करिहैं काजी? वही बात बतुआए लागत हो। हाँ, हाँ यार, ठीक है, दिवाली तो अउते है। ई बताओ, काव चाही? अरे, तुहई खातिर हम जान जाओ, चोरी छुपे मजूरी कई कई धरे हन रुपया हो। सोनवा के लिए, अरे, तू हमार जियरा मांगो दे दी, तू तो खाली सोना मांग बैठू। सोना में काव चाही, बताओ? काव बताई, गोड़ पिराए लागी ही बैठी थे। अरे दादा हो, गोबर बहावे जात रहेन हो। अरे पतुआ के बात ना करो भैया, अब तू अपने पतुआ के देख लियो, देख लियो कितना लायकदार ही। हाँ, तो तू हमरे पतुआ काहे कहा? तू जस तोहर पतुआ वैसे हमार पतुआ कितना काम काजी ही। अरे हमरन के जमाना जाए दियो। हे भाई देखो, ऐसन है, हमार जीव लागत ना, एक बाजी मुँह दिखाई देती हूँ आई के। हम ही चलाई। ऐसन करो ना, हम गोहूँ खरीदे के बहाने आई थे। हाँ, बिल्कुल, बिल्कुल जान जाओ कि गोहूँ खरीदे के बहाने आई थे भाई, और घर में लुकायो ना, हमें खाली मुँह दिखाई दो, एक बाजी देख ली, हमार जरा गदगद हो जाए बस। हाँ, हाँ। बैगन। अच्छा, एक बात बताओ, वह वो दिन याद है? वह दे जब बियाह गयू रहा, बगलिए खड़ा रहन, गोहरावत रहि गए, लेकिन तू बिल्कुल ध्यान नाई दियो। अरे भाई, हमसे नीक नीक वैसे खड़ा रहे ना, तो तू हमें काहे तकबो? अब उल्टा बात कौन करित है? बप्पा, केहसे बतुआत हो? रखित है, रखित है। का हुए बच्चा? अरे, केहसे बतुआत हो बहुत देर से थे? अरे, पुरान व्यवहारिक हुए बतुआत रहन, का होई गए? लागत है तू बाप पूत एक्के मेर हो। ई कवन मतलब होए भाई? अरे, वो खेते खरिहाने में बैठ बैठ बतुआत हैं। के, वही के? अरे नहीं, मालिक हमरे। तो उ मने खेते खरिहाने में फोन आई गवा, अब इसी हम गोबर बहावे आए रहे, ऐसे फोन आई गवा, तो जाबे हुआँ हम बेड पर बतुआए। तो वही हुआँ मलवा मलवा कह के बतुआत है, हियाँ तू करियजा करियजा कह के बतुआत हो। करियजा? तब? अरे दिमाग खराब है, गोहूँ खरीदे के बात करत रहन, तब कहत रहन हम आई जाबे, आई जाबे। बहावे आए भाई, गोबर लिहा त साला बतुआत हो फोने से ती। अब गहकी हुए फोन कइ दिहिन तब का करी? सुन लियो, सुनाई ये बतुआत रहे, आज हमने पकड़ लिहन है। का हो? बप्पा झूठे का एजेंसी वाला फोन करा गड़िया के। अब बताओ, हमार वादे गहकी फोन किया रहा, गोहूँ खरीदे, कहा थी करियजा, करियजा बतुआत रहे हो। वैसे हमरो ऊपर शक्का थी। उनका एजेंसी से फोन आइगा, हाँ, हाँ। तोहार गोहूँ वाले से फोन आइगा, हाँ। तब तू दुने बैठो झल्लो। ठीक है। अब हम बनाई ना खवाए पर मुँह जाइत अपने नैहरे, दीपावली हुए करब। आहा, तब यस कहाओ कि कचाई गयो हमरे घर से काम करत करत भाई। अब बाप पूत का तू लांछन लगावत हो, तब नाय रहे के तो ना रहो, कौनो हम तोहरे सपोर्ट से हैं। जब का करी बापो पूतो एक्कै मेर हो का। ओहो, तब लड़का हमार तो दूसर मेर होइ जाई भाई। नहीं तो हम तो भैया दूसर मेर हम जाई तो पे नैहरे, हम ना रह पाए। बियाह कई कई लायन है, हमरे मेर तुहू होइ जाओ। नहीं, हम ना होइ पाए, हम जाई था, हम ना रुकब एक सेकंड तोहरे घरे। और तुहू सुन लियो, अब बतुआ खेते खनियाने अब बिल्कुल छूट है। हे पतोह, हर सुनो तनिक भर। देखो भाई, लाखों में एक शेर के पतुआ लायन है, इतना खूबसूरत, और तोहरे मुँह पर गुस्सा नीक लागत नाई बिल्कुल। बिल्कुल नहीं लागत है, अब जाई था, अब रुकब नहीं एक सेकंड। अब का करी, तोहर गोड़ पकड़ ली? बप्पा। हरामी साले, जब छिनरइये करत हो तो कोनो जरूरी है कि मेहरारू जान जाए? तो हमें नाहीं पता रहा कि जाके पहुँच जाई और तू ही लाग रहे हो। तो का लाग रहन हम? तू का देखो, हमार का देखो हो? बतुआत रहे कुछ ना कोई से। हाँ, तो हम कोई बतुआत रहन, तू बतुआ साले, हैं? अरे तो भाई कौन हमार उमरिया चला गवा है? उमरिया चला गवा तो बियाह शादी कइ दिहन तो वो का नाहीं देख पावते हो? अरे रोज दाल भात करके पनीरो खाए तो मन कहत है। सुअर साले नहीं के, चला जाओ, नहीं तो टांग तूर देबे का, बताए दीत है। बुढ़ाए गयो, अभी सुधरे ना तो हम सुधारे चले। नाहीं भाग्यो हरामी कहूँ का। हुआ देखो दादा, पूरा मूड खराब कर दी। नोखे में आज एक महीना के बाद मालिक फोन आवा रहा, ये मान के चलो भैया, लड़के और पतुआ तो एकदम दिमाग खाई। हमहू न करब, जाओ धसो। हमहू चली जाओ अपने नैहरे, और रहा ये दहिजरी पूते। नहीं मनबो? ना मनबै। मान जाओ। नहीं, ना मनबै। अरे छेना ले आइब राती में। ना, छेना वाना हम ना खाबै। अब तू दोनों सिर्फ बतुआओ। ओहो, तो हमसे भाई तोहार कवन दाज है, हम तोहार काव लिहा हन। अरे लड़के के शिकायत बापा लेके आन, तब देखे जा बापा बिजी है। अच्छा चलो, एक बाजी लड़का गलती किस तो का मार दे तू थोपी, मान जाओ। अब बापा गलती करे तो का करी? तो अब भाई देखो, हमरो जिंदगी हो, हमें अपन करे खाए दियो, तो काहे परेशानी? देखो, ऊ खर्चा ना दे पाई, हम देबै। नहीं, हम ना रुको, हमें खर्चे नहीं चाहिए, हम जाई था, अपन चलिन जाओ अपने नैहरे, हुआं दीपावली करब, अब 2-3 महीना बाद आई। क्यों? काटे धान पिसान अकेला। क्यों बुलावा है नैहरे? हाँ, हमार भैया बुलाइन है। ए भैया, गर्मी ना देखाओ, कितना दिन भैया खवाई है? अब हम जाई था, खवाई ले हैं भाई। इतना दिन खवाई ना, आजू खवाई मान ले। जाओ, कहो तोहर गोड़ पकड़ नहीं, हम जाई था अरे ना। मान जाओ। यहाँ छोड़ो। ना जाओ, हे। नहीं, हम जाबे। ए, जाए दियो, जाए दियो, देखी तो कैसे जात ही, जाओ। हाँ, हम चली जाबे। जाओ। हाँ, चली जाबे। नहीं मनबो? ना मनबो। गई, बप्पा। हाँ? गई। सही हो? हाँ। उठाओ अम्मा। सही पतोहिया चली गई। गए। हमार तो मजा आई गया। चल सारे, हम यही चाहत रहे चली जाए, रुकाई ना हो। तोर मना रहा का? मना रहा? तूहू फैलहरा, हमहू फैलहरा हो। कैसे सोइबे रतिया के? तोहार तो फैलहरा होई गवा। एक बात बताई? चला जाए। चलो। टूट गइल दिलवा एतना सतावल गइल बा, हम पागल नइखी हो, पागल बनावल गइल बा। बैगन। क्योंकि हम खानदानी गरीब हैं। हमारा बाप गरीब, दादा गरीब, परदादा गरीब, उसका बाप गरीब, सब गरीब। लागत है बेचारा मुसीबत के मारा भुखान है। आवत है ओरिया, लाओ बैठाई ली और चली कुछ खवाई दी। अरे, अरे भैया, भुखान हाँ हो? बप्पा। अरे हम बप्पा तहार नाय होई। हाँ। भुखान हो? बहुत भुखान है। अच्छा भैया बैठो, चलो खवाए लाई। हाँ चलो चाचा। लागत है दिमाग एक थोड़ा मोट है का। अरे भैया सही से बैठ जाओ, नहीं गिर परबो। अच्छा फूफा, सही से बैठे थे। लागत है पागल है का? ए फूफा, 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 रुको, रुको, रुको। सारे भुइयां मांगे काहे खाती? चल होटल पर खवाई दे। अरे चलो, चलो होटल पर खवाई दी। बैठो, बैठो। ये क्या है? काका, काका, ए काका। बाप रे! ए बप्पा, बप्पा। कौन है, कौन है रे सारे? दे दियो। लेकिन ये साला कर क्या रहा है? दे दियो। क्या हो सरे? भिखारी भाई बप्पा। तब सारी हमरे ऊपर काहे चढ़ ली सर? अरे। तब तू जगते ना रहे हो। अरे तो दइउ हाथ गोड़ नाहीं दिहा है तोहका कि जगाइ ली? हाँ, हाँ, दिहा है। अबे हमार कुछ नुकसान होइ जात तब? नाहीं होई। नाहीं होई। का दे दी रे? कुछ हम नहीं दिया। इतना नीक उंघई लाग रहा सारा, आवा बिल्कुल डिस्टर्ब कइ दीस हो। जा वहीं कुछ होई ले ले। हाँ, हाँ, ठीक है। अरे दादा। हाँ। अरे, आज मालामाल हो जाबे। कवन आवा रहा त महीना हो भेज दिहन घरा मइहाँ। देखी तो। अरे राम। हे फूफा, जौन बता रहा तो उठा लेना, अब जाइत है। अरे भइया, इतना कुल तनी भर लिए कहन रहा तोहका हो? तोरा वहीं धरा है, उठाए लेके चला जाए। अच्छा, धया हो का, वही चुप्पा धया हो तो। बाय बाय, ए, सुन रे। टाटा, गुड बाय।